श्री राधे, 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 श्री राधे। महाराज तो अब बैठा है। चला, चला, पहुँच गवा है। अब महाराज के लगे सब कुछ कर ली जाए। दोनों सिकंदर है। महाराज पलागी। तुहूँ गोड़वा छुआ महाराज के। महाराज। खुश रहा, खुश रहा। तुहका सबका पता नाहीं ना, पूजा करत की गोड़ नाहीं छुआ जात है। आइ गया लप से गोड़ धइ देहा, पता ना नहाए या धोए या नाहीं नहा धो नहा, लाइके धइ देहा आइके गोड़। महाराज, गलती होइ गई, हम पैरवा ना रखत रहे, नहीं कहे हम पैरवा रख लीन महाराज, क्षमा कइ द्या। ठीक है, चला, हर इंसान से गलती होत है और तुहूँ सबसे गलती भय है, क्षमा करत ही, लेकिन आगे से ध्यान रख्या कि केहू के गोड़ पूजा पाठ करत की या मंदिर में केहू गोड़ धर्या ना, समझ गया ना? ठीक है महाराज। का परेशानी है, कैसे आया? अरे महाराज, का कहत है, एक ठी शादी देखे रहेन है। हाँ। उहे का कहत है, डेटिया रखे के रहा। अच्छा, तो अच्छा। चलते का कहत है, जौन है, डेटिया उटिया रख दीन जाए। तो ठीक है, तोरे सब चला, हम साइकिल लेके आवत ही। का करे, साइकिलिया ले चलबे? हाँ। हमरे सथवा गड़िया बैठा, चला, चला, फिर ले आके हम छोड़ देबे तूका। हाँ भाई, छोड़े के जिम्मेदारी ले, तब तो हम ना, तो हमार ठीक है, उहे साइकिल है। छोड़ देबी? हाँ, छोड़ दे महाराज का। ठीक है, छोड़ दी है। चला, और ऊटपटांग न चलाया भैया, ठीक है। हमका बहुत डर लागत मोटरसाइकिल से। रुक जा, पत्रवा लइ ली, चली। श्री राम, श्री राम, सीताराम, सीताराम, श्री राधे, सीताराम, सीताराम। ये का हुआ महाराज? ई यंत्र आता है, यही से हम सब देखित है। ऐसे घर और देख लेत है? सब घर दुआर सब जितना होए सब देख लेब हम, एमा कोनो दिक्कत रहे ना, सब यंत्र हमरे लगे है। तब तो सही है हो। महाराज लगातार टेक्नोलॉजी वाले आइगा। डिजिटल जमाना है आजकल, डिजिटल पंडित ही, ठीक है ना? चला। चला, चला महाराज, चला, गाड़ी मोड़ा जल्दी। महाराज को बैठो। एका वही डिग्गी में रख लेते हैं। लाओ, हम हाथों में पकड़ ली। नहीं, यही डिग्गी में रख दिया, हाथ में ना पकड़ा। एमा बिसलेरी की बोतल रखे हा हो। बिसलेरी पीबे करी महाराज। अच्छा, अच्छा। महाराज, आई, आई, उतरा। अरे भैया, बहुत तेज चलावत है गाड़ी तू सब। लौंडन के बस के ना है ना, जौन है गाड़ी। सीताराम, सीताराम, सीताराम। अरे यार, इनका उठौब्या, सोवत हाँ। अरे उठब्या भैया, रिश्तेदारी हमार तोहार यार जुड़े वाली है, सोबे करब्या तू। अरे, अरे भैया। उठा, उठा, उठा। अरे। शरीरो भारी हो जात यार। हाँ, हाँ, मोर भैया, आँख लाग गए बहुत तेज। महाराज पालागी। कल्याण हो। बैठा, बैठा, आवा, बैठा। कुर्सिया ले ले भैया, ले ले। अरे ठीक है, हम ऐसे बैठ जाब। अरे बेटवा, आराम से बैठ जा, अच्छा ना लागत है, कुर्सिया बैठ जा, बैठा, बैठा। बैठ जा, बैठ जा, हरिया धइले कुर्सिया। धइले, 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 आराम से बैठा। महाराज, थोड़का और अगुआ कैला। हाँ, हाँ, ठीक है। नहीं, पानी वानी ले आई। ले आवा, हाँ। पानी वानी लावा। और का? और ठीक है महाराज। सीताराम। ए विजय। हाँ। एका खटियो पकड़ा, पीछे कर लीन जाए। हाँ, खटियो थोड़ा पीछे कर लीन जाए, जौनो दिक्कत ना हुए। का महाराज? ठीक है, ठीक है बच्चा, ठीक है, बस रहा दे ऐसे। अब सही है महाराज। ले भैया, पानी वानी पिए आप सब। ले जजमान, पनिया पिया। अरे बिटिया के हियाँ पानी त ना पिए रहेन महाराज। चा राजू नहीं के, आजकल डिजिटल जमाना है, का जानता है कि ना जानता है? अरे वहू तो आपन औलाद है ही, बिटियो तो बेटवा के हियाँ पानी ना पीते। अब बिटिया के हियाँ अगर पानी पी लेबे तो कौन तोहे पाप चढ़ जाए? अरे दान दक्षिणा जौन देख होए दे दे, हाँ। आजकल सब बिटिया के हियाँ खात पियत है, दान दक्षिणा दे के कल्याण होइ जात उनके। पानी पिया, कौनो दिक्कत ना है ना, हम तो बैठे ही। हाँ, महाराज सही कहत हैं। पिया, पिया, पिया। पिया, पिया, पानी पिया। पिया। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री महाराज, आप बोल। और महाराज? ठीक है महाराज। सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया है महाराज। अच्छा, अच्छा, अच्छा। पानी वानी पी लें आराम से। कहो जजमान। हाँ, हाँ, महाराज। लड़कवा घरेन बा? हाँ, हाँ, आराम करत है, थका है बहुत। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बोलावा तनिक, हमहू देख ली लड़कवा। हाँ, हाँ, बोल। बलदेव, ए बलदेव ना, अरे यहाँ आ भैया। हाँ, बतावा। भैया आनंद है, कल्याण है। क्या बात है लड़कवा? का करत भैया? का करत है? भैंस इंस्पेक्टर रहा है। भैंस इंस्पेक्टर, हाँ? हाँ। कहाँ भैया? अरे, ई चारा गहवा पे। चारा गहवा पे? हाँ। अच्छा। हाँ। 100 ठी लइके गा रहा हा। हाँ। 50 लइके आइस। अच्छा। वही में सस्पेंड होइगा बाटे। सस्पेंड होइगा? हाँ। कहो भैया, चारा गहवा केतन सस्पेंड होइ गए? सुना महाराज। हाँ भैया। सब सस्पेंड होत है, बहाल होत रहत है। हाँ, खैर, तो बात यह सही है। आगे की प्रक्रिया शुरू करा, डेट फाटा रखा, टाइम है ना है। जजमान। हाँ। अब उहे यंत्रवा उठा लावा तो। यंत्रवा? हाँ, यंत्रवा संभाल के लाया। हाँ, विजय, जाओ। ठीक है। पनिया पी ले हो। हाँ महाराज, पानी पिया। अच्छा, पनियो ओनिया जौन है, सब डिजिटल होइ गवा। अब आदमी गिलास लोटा नहीं देत। ठंडा पानी यहाँ फ्रिज से ले आए निकाल के भाई तुरंत है। तब भैया रिश्तेदार। ले महाराज, ले महाराज। लाओ। अरे, आजकल तो डिजिटल पैलगी होइ गया है। हैं? एका देखा ना है बे, लड़िका आवा हा, हाथन से पैलगी ऐसे कह के बैठ गवा। जानता है कि एका कहत डिजिटल, अब गोड़ वोड़ ना धरा जाता है, डिजिटल। सही कहत हा महाराज। सीताराम, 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 सीताराम। और रिश्तेदार, घरे सब भले है? अब ई का बा महाराज? ई यंत्र आटे, यही से डेटिया निकरे। ई कौन यंत्र आटे? यह यंत्र आटे। आदमी पत्थर से बिचरवावत है, और तू एका ले चला आया टीवी। ई टीवी न होए। हाँ। ई आटे लैपटॉप। हाँ। जानता है ना? अच्छा। यही से डिटेल निकारब अब्बे सब। महाराज, जाने? हाँ। 2 मिनट रुक जा। हाँ। हम अपने पंडित के बुला लेते ही। अच्छा। छोड़ के वही पत्थर से देख लेइहैं ना वह। हाँ, हाँ। तब हमका विश्वास होए। तो बुलाए ले ना, बुलाए ले, ओसे 19 ठा जे बताया। ठीक है, यंत्र तंत्र पे भरोसा ना है ना, ठीक है? और जा अपने जो ना पंडित का बुला के लेके आओ, तबे समझ में आए। और सुन, अब हियाँ तय ना आए, बियाह तय हो जाता तो लड़प्पन ना जाता है को पैसा का। बुला के लेके आओ जल्दी महाराज का। अभी हो जय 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 भोलेनाथ, जय शिव शंकर। महाराज प्रणाम। प्रणाम। राज जजमान। हाँ, आवे, आवे, आवे। बैठे। और सब कुशल मंगल है? सब कृपा है ऊपर वाले भोलेनाथ का। ए नहीं, लड़की लड़का के जौन है, थोड़के डेटिया उहे निकारे के रहा। हाँ। तो हम तो भाई अपने यंत्रों से देखत रहेन, तो जजमान मनते ना है ना, तो तनकी पत्रवे निकारा, इनके सबके डेटिया निकार दिया। ओपन निकाला, हमें फिर 2 मिनट में अब क्लियर हो जाए फिलहाल। देखा, पत्रा लैपटॉप में सब एक्के है, सब एक्के जानता है? एकरे लगे जे जैसे बड़ा छोट बन जाए। बस भरम आटे बस। हाँ, चला। 21 वाला ठीक दिखाता है, 22 का है। 12 बजे ले है। हाँ, 12 बजे ले है, तो 21 वाला ठीक है, जानता है? एकदम मिलत है, कौने महीना में चाहिए, वो महीना में देख लेवा जाए। अब एका बतावे, कौने महीना में है बियाहवा करवइया हा? हम तो चाहते जितना जल्दी हो जाए उतने सही है। तो नवंबर में देख लिया, 2 महीना बाद है। नवंबर में देखा सही है हो। 11 तारीख, नवंबर में 11 तारीख का। और पूरा दिन है शादी बियाह, रात में चिंता ना हाँ, ठीक है। पूरा 24 घंटा है। यस है, उपरोहित यस है, इनका वो है 11 तारीख वाला दे दिया। और 12 का है मुहूर्त है, चाहे 11 कइ ले, चाहे 12 कइ ले। 11 वाला ठीक है, कौन रिश्तेदार? हाँ? ठीक है? ठीक है। बस आप संतुष्ट हैं जाना, हम संतुष्ट। तो आप उनका लिख के दे दें। एक काम करें, हम तो भाई सब डिजिटल वाला जमाना है, कलम कागज तो रखित ना है। एक काम करें, दोनों जने के लिख के वही में से दे दिए, ठीक है ना? ठीक है, हम वहीं बना दे। बाकी लगन बहुत बढ़िया है जजमान। अरे ठीक है महाराज। ठीक है ना? बस निपट जाए बढ़िया से। हाँ। सब एक्के आय, तोका जान ल्या, जैसे आदमी ग्रो करत है हर चीज में, वैसे आ गया है ऑनलाइन। अबे मोबाइले पे देखत होबा, मेहररुअन घरे के खाना बनावे अब सीखती ना है, मोबाइले पे सीख लेती। देखे होबा ना है? हाँ, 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 तो महाराज। वैसे सब होइ गया, अब चिंता ना करे के। ठीक है महाराज, कोनो बात नहीं। पानी वानी तो आयन महाराज डेटिया मा? नाही, एकदम मौसम सब साफ है। तू काहे चिंता करे है रिश्तेदार? सब ठीक है। वाह, जजमान। ठीक है तो है। मुहूर्त बहुत बढ़िया है 11 तारीख का। ठीक। ला, एक जने एका ले ले, एक जने फोटो खींच लिया। हाँ। अब एका धरा जाए, आगे कार्यक्रम बढ़ावा जाए। चल भाई, लाओ, कुछ दे, 11, 2100 दे, चले जाए बान। 51 रुपया एक सीधा देत ही आपका, ठीक है? और खुशी खुशी आशीर्वाद द्या, बियाह में सब समझ लीन जाए महाराज। लड़किया के शादी तय करे, पावत है इतना ले, अब ले जावा 3 लाख रुपया फूकबा गोला तमाशा और डीजे बाजा आजा में, और जब आई गया पंडित के देख बारी में तो 51 रुपया आई गया। ताई जजमान, यस ना करे के चाही, पंडितों के ऊपर दया दृष्टि, रात रात में पूजा करावत जाए शादी ब्याह में, हाथ हमका जोड़े के पड़त है। लावा जजमान, तुहूँ दक्षिणा उक्षिणा दे चली, कम से कम 1100, ज्यादा से ज्यादा 2100। ठीक है ना? दें और चली हमहूँ दूसरे जजमान खिया। जमाने में तो रिश्तेदार पंडितों खूब लूट मचाए हैं। बात तो तू एक नंबर के कहा। कहो जजमान, पंडित के तो अवहेलना कई देहा इतना कि पंडित इतना मांगत हा। अब बिटिया के बियाह करे जात हा, टेंट लगवउबे तो पूरा जौन है गुम्मत चाही बढ़िया, खाना बनउबे आधा खाई जाए आधा बहाई जाए, गरीबे को न देबे। अब पंडिते के देख ताई जौन है, दोनों जने के देखत ही हम। अरे महाराज, अब पूरा बियाहवे परा है, मैं सबका, सब समझब हमरे सब। अरे, जब शुरुआते में दक्षिणा देम दबावत हा, तो का मानी बियाहवा में का देबे? अरे, पंडित के दक्षिणा दे ना, ना, अब दुनिया भर के लोफरे का है, ये कम कम बीसन हजार के तो दारू में पैसा फूक देंगे। और यहाँ पंडित के ना दे, देखत है यहाँ बियाहवा गौनवा में जाके घरे वाली कैसे। बिना एको रुपया न दे, हम जजमान मिल जाए तो हमारा पूरा दिन खराब हो जाए। चला, हम पैदल चला जाओ। समझा जाए, घबरा ना। समझ लिया, हम समझ लीन, देख ली। हम अब चलब भाई, का कहत है, और बुला ली अपने लौंडवा, कहाँ का कहत, पता ना कहाँ चला गा है सार। हाँ, हाँ, देख ले कहाँ बाटे सार, भागा है। आवत तो है वहाँ, देखात है। कहाँ यार तू चला गया है इतनी देर से यार, तू का हेरत ही हम। का करी, वहीं खड़ा होइके तोहार बात सुनत तो ही। अब पंडित के जो ना तू 1100 रुपया ना, 500 रुपया ना दे पाया, तू इतना नीचा है। और ये बेटवा के बियाह करता है, महा नीचा है। एनहु ना दान दक्षिणा दे पावत है, ये बेटवा के बियाह करता है ये। अरे तो देखत है कैसे 2100 मांगत है। तू सब जो ना 2100 रुपया छोड़ा, पाँचों 500 रुपया ना दे पाया पंडित जी का। अच्छा, सब बात छोड़ा, तू कहाँ चला गया रहा? हाँ, मैं करे मारा चला गए रहिन कि कहूँ जौन है पंडित का हमका छोड़े ना जान पर जाए। अरे वाह, ई तो हमहू ज्यादा चालाक निकरा।